बस इहे मोबाइल चले, तो कौनो काम हुआ घर में? काम कइ ले सब। अच्छा। कितना कमाने? गिने तो ना ने, देखे के पड़े। 50, ओ, 100, 50, 50, 200, 250 है। ला द्या। 400 के सामान ऑनलाइन मंगाए ही, 150 हमरे लगे है। का रे, मतलब इतना मेहनत करी हम दुकान पे, अब ये तू ऑनलाइन सामान बुक करे रहत हू, हैं? उड़ावे में तो बहुत तेजी है तू। काहे ना मंगाई? नमस्कार भाई। नमस्कार। का हो? हाँ? मतलब हम नमस्कार करे यार तो तू थूकत है, मतलब हमका अपमानित करता है यार। अरे ना यार, गुटखा खाए रहे यार भाई, ऊपरा बह जात। ऊपरा बह जात यार, इस तरह ना करा करा, समझता है कि ना? ना करे के है, जिन करा करा। अरे भैया, नाराज जिन हो, का करे के है, बतावा। दाढ़ी सेट करे के है बस। बस, बार और? ना, बार ना काटे के है, दाढ़ी सेट कर दा अच्छे से बस। बाढ़ा तो है यार, साइड ये, साइड ये। अरे तो यार, बाढ़ा है तो हम ना कटाउब तो जबरदस्ती कटब्या? हमका ई साइडिये साइडिये बड़ा रखे के है। अरे, 4 दिन में फिर अउबे, का मतलब है? अरे यार, 4 दिन में आई चाहे भियाने आई, आज हमारे दढ़िये सेट करे के है बस। चलो ठीक है। ये छाँट दी बस ना। हाँ यार, इतना ना तोका पता है, ऐसे राउंड उतारा। ठीक। कहो भैया। हाँ। सुने यार, प्रधानी लड़त है। हाँ भैया, लड़वैया रहे हैं, लेकिन अब लड़ब ना यार। का है, का है? अरे यार, देखा, प्रधानी वरधानी में बहुत लागत खर्चा। अब पैसा है ना हमरे पास, जानता है। अरे, माहौल बना हो, लड़ ले यार, एकदम आजमाए ले, आजमावे में का जाता है? ना, माहौल तो एकदम जान ला, बहुत तगड़ा बना बाटे मौजा मा। तो? लेकिन भैया, पैसवा तबो कुछ न कुछ दे के पड़त है आदमीन के ना। अरे, तो एक सलाह दी। का? अरे, 2-3 बिस्सा खेतवा बेच दे। हाँ, यह सलाह देबे करबे। चली, हम 3 बिस्सा खेत बेच देई, ओकर दी प्रधानी लड़ी, हारी गए, 3 बिस्सा खेतवा गवा, ओकर दी प्रधानी से फुस होइन जाबे। बाबू हमरे मरिहैं लाठी लाठी, घरों में न रहे देइहैं। अरे, मान ले जीत गया तो माला माल हो जाबे, तोरे बाबुआ खुश रहिहैं। अरे यार, जीते वाली बात ना है ना, विपक्षी जौन आए ना, वो थोड़ा टाइट पड़ जाता है। और का, अब है ना, पैसा कौड़ी बांटब चालू कर दे है ना। तो एक काम करा ना। का? काल व्यवहारिक हो, उनके मौज में का जने का लड़ाई दे। हाँ, एक काम न करा। तू ही लड़ लेता यार। अरे ना है यार। अरे का भाई यार, लड़ लेबा यार, अच्छी बात ही है यार। अरे यार देखा, लक बाई चांस अगर जीत गया, तो ई तोहार दुकान एकदम मेंटेन बनावाए ले है, ओकरे बाद आदमी से चलवाया, अपना बैठा ठाट से बस। अरे यार, दुकान संभाल ना पाओ, प्रधानी का संभालब? अब यार का बताई, आराम से यार, काटत आ तू यार। काटत ना ना। सही से हाथ चलावा। हिलौबे त कट जाबे करे। हाँ, और एक चीज यार, आजकल यार आदमी जैसे प्रधानी लड़े वाला काम ना कुछ ज्यादा हो गया है। अब जैसे मान के चला, जेकरे खाऊ के ना रहत ना, हाँ, ओनहु जइहें पर्चा दाखिला कइ देइहें गच्च से। ये तो सही है तो यार। हाँ। तो ही वोट दसै से पावा, लेकिन खराब करिहैं वोट। और एक बात बताई दी, या तो डढ़िये बनाए दे हमारे, और या तो गुटकवे खाए ले, भचर भचर करता है, ऊपर आवत है यार। अरे यार, इस तरह खाए रहे ना, जहाँ डढ़िया कम फूल रहा, छठो पर फूल जाता है। फिर यार, का पे थूक दे बस, मूड ना खराब करा। चला। की है यार, तू हमका लागत सही अबे सीखे ना आई बाटे। पूना म सीखे भैया, 3 साल। पूना में नहीं तो बताओ, अमेरिका में सीखे है। देखत रही पारा मुड़वा के लगा जात रहा, दाढ़ी भेवत रहा बस। अरे ना है यार। ए भैया, सेट कैले होता तो यार, ही मशीनिया से भाई तनी ये फुचरवा मार देता, जाइत हम बहुत आई हलबुलान, जानता है कि नाहीं? एकर सेट कर देना है। हाँ। कैंची से मार दे, मशीनिया से? ना, मशीनी से मारा यार, कैंची सैंची का बा? चार्ज कम है ना। अरे यार भाई यार, उखाड़ डालत है यार। अरे यार, हिलावा ना, ना हिलावा, तू खड़े है ये। ऐसे करे रहा। अरे, ऐसे करे रहा तो हमारी जौन आटे टाँग पकड़ ले, गटैया ऐसे रह जाए। बस करा, एक कहती रहता, यही कहती तनी और मार दे बस, थोड़ा हम जल्दी में ही भाई। ये घड़ी सही है। हाँ। होइ गया? बस तनी तनी रहन बस। दे हले कौनो कमी हो बता रहे हैं, जाए एक बार दिन कहा कुछ भाई। अरे ना, सही है। असल में यार भीज के रहे ना, बरवा सरवा भीज है सब। कै रुपया भाई? 50। 50 रुपया? हाँ यार, 30 रुपया कुल दाढ़ी के है, तू 50 रुपया लेता है। यार भैया, महंगाई है, का करबा? महंगाई ना, सब है यार। पहले पूछ ले, तोरे खिए बनवबे न करी। ले। और खाली है? अरे, तो देखात नहीं ना, खाली यही का के बैठा है का? अरे, हम कहे नंबर को लगवाए हों। ना है, का करेगा? बार काटे क्या? कटिए। ऐसे कै रुपये लेता बार कटाई? बार कटाए भैया, 70 रुपया। चलो ठीक है, काटा। आगन के काटा, पीछे के ना छोड़ के, हाँ? पीछे रखवइया है का? हाँ, थोड़ा बड़ा रहे ना, तो अच्छे से। को बीच में बाहर है ना, पीछे बाहर रखबे। अरे तो यार, तुझे काटे से मतलब, आज हम बताओ है कि हमका का, हम तो काटिन देब। कनवा बचाए के। कनवा यार, का करब हम? देख ले। ठीक है, हल्का और हाँ छोड़ के दे, बल्कि चले। का वो ऐंठा है यार? बरवा तो ऐंठा है यार। कपड़वा गिरा देता है यार पाउडर। अरे पाउडर है यार, झरियावा जिन। अब उतना गिरबे करे। बस भैया देख ले एकदम। सही है। लावा। अरे कहाँ धैले तोका पता ही नहीं है। ले। 20 और। अरे यार, ऊपरा बरवा ना है हमरे भाई, साइडिए साइडिए काटे, हाँ। अरे यार, पहले बता रहे रे भाई, 70 रुपया लागे, 20 दे समझे। अरे यार, 15 ज्यादा दे दे भाई, आधे कटाए बाटे। यार, ऐसे हमसे तो, ऐसे हमसे ना मतलब है, बीच में बार ना समझे। कैसे ना मतलब है यार, जब आधा कटबे आधा दाम देब कि पूरा कटब तो पूरा दाम देब। यह चीज हटा यार अब। इबने रेट पूछे तो वो 15 ज्यादा देता है तोका। चला ठीक है। बस ये मोबाइल चले तो कौनो काम हुआ घर में? काम कैले सब। अच्छा। कितना कमाने? गिने तो ना, ना देखे के पड़े। 50, ओ, 100, 50, 50, 200, 250 है। ला द्या। 400 के सामान ऑनलाइन मंगाए ही, 150 हमरे लगे है। कह रे, मतलब इतना मेहनत करी हम दुकान पे, और ये तू ऑनलाइन सामान बुक करे रहत हू, हैं? उड़ावे में तो बहुत तेजी है तू। काहे ना मंगाई? काहे ना मंगाई? अरे कौनो और चीज मंगाई ले, ओकरा कौनो जरूरी है ऑनलाइन सामान मंगाई, सब खराब निकलत है। ज्यादा फालतू ना बोला, ठीक है? मतलब हम फालतू बोलते हैं? हाँ। ई ना पैसे इकट्ठा करके धरे जाए तो ओकर ऑनलाइन उड़ाए जाए। अब हाँ, तो हम सामान मंगाऊ। अब का मंगाए है? कुछ मंगाई तो उसी का मतलब? मतलब हमसे ना मतलब है? नहीं। उड़ावा ऐसे फिर।